ए दुलहिन, छोटकऊ, अई तनी इहाँ आवा। कहि देई तनी चाय पानी बनाई देई। का भा दीदी, का चिल्लात हऊ? कहाँ चिल्लात अही यार, तोहे बोलावत अही है। हाँ, का भा? का भा, का सोचत अही, चाय बनौतू, दूध के खोबगबई गाढ़ है। हाँ। ओकरे बाद पापड़ छनतू, आलू वाला, सूजी वाला, साबूदाना वाला। चुप रहा, कहाँ से पापड़ छानी? काहे? रखे हइन पेटी में, ताला मार देहे हइन। इहे तो विपत चापे बा छिनारी के, केथा बिदा बनवाए हइन। जब ताला ऐंठे के रहत का करे बनाई दिहिन, उही में बक्सा में धरे धरे सड़ जाए तब निकरिहीं क्या? हाँ, जाली फाली लग जाए लागत तब निकलिहीं। अम्मा को आदत है ना, हमें अच्छा नाई लगत है। चल तब ठीक बा, तै जो चाय तब तक धर, हम अम्मा से बतियात ही, निकरवाइत है ना। ठीक बा। हाँ, अब तै ज्यादा बोलबे त झगड़ा करे लगिहीं बूढ़ा। छोटवा रहे, हमसे इतना न बोलिहीं। ए अम्मा, दिन भर उही गोरू बछरू में बेहबल भई रहथिन। घरे दुआरे से कौनो जरूरतइ नाई न। उहे गोबरे में, उहे कोयरे में, उहे कुली में, का करे सुनई। इहाँ आवा, पानी सानी बाद में नाऊ। का चिल्लात है? जात रहू गाय के पानी नावइ का? त पानी पियाइ के आवत है गाय के। अच्छा, हम कही नावइ जात हू। हे अम्मा, कहत ही सबेरे सबेरे ई नाई कहतू कि चाय पापड़ एक दइया नाश्ता होइ जाए। द चबिये निकाली बक्सा में धइ दे हऊ पापड़ बनाई के। का मतलब, तब का बनाए हऊ? रोज छानब त चुक न जाए। अरे राम हो। कबहूँ काल के छनात है, जब मेहमान उहमान आवत हन और बारिश ओरिश होत है तब। बारिश में बैठे बैठे खाए मनई। बारिश होत है तब नाई, बिटिया तहार आवत है, दमाद तहार आवत है, तब छनात है। हाँ, तब का? हाँ। मेहमान अहीं, बिटिया के तो खैर पहुँचाइन दे रहे थोड़ के, लेकिन केहू आए जाए त जानत हो, छठे पापड़ दे दे, चाय दे दे, रच के इज्जत बन जात है। और हमरे नैहरे से आई रहा है, उ तू उठाई के दे दहू नंदे के, और जौन अपना बनाए हो, यहीं हम सब मिल मिल घामे घामे बनवाए, ओका ही नाई कहत उ छानी धई के का करबू? निक्यारा चट्ठ छानी, का बुत्त भई हऊ। चला दे तई चट्ठ दे, छान लेहू। हाँ, निक्यारा। तोहर सबे के तो जीभे ही नौ हाथे के भई बाटई। अउ इतना गाय लागत आटई, आपन 4 लीटर दूध देत है, तू 17 जगह कहि दिया, केहू 1 पाव, केहू आधा किलो, केहू 1 किलो लेत आटई। ई नाई के घरे रहइ दे, पतोहुन पी पी मोटाई। अबे कम मोटान हऊ का? तू तो हमार शरीरे निहारत हू, जब से निहारत हू गली जात ही। तो गली नाहीं, ऊ जात हू। अबे पापड़ खाए के नशा धरे बा, गली जात है। बेच न देबे एक पौआ, सबेरे के बेला बेची थे, संझा के बेला पियत जात हू। दुनों बेला पीबू का घरलवा? करतू ना। संझा के तो 2 लीटर के दही जमाए देबू और 2 लीटर बचे। तो संझा के ना जलाऊ, तो कैसे घी ना होए? उहो तो चोराइ के धरत हू ताला मार के। बेटवन के देइत है, परदेस लइ जात हन, चोराइ के नाहीं देइत है। और तोहई सबके खियाइ के पट्ठा बनाउब का लड़ाई बीने? आई हऊ बहुत है। तो चला पापड़ निकाल के दे। हाँ, पापड़ निकाल के दे। चट्ठ धरे है, वो तोहर सब मारा न रह पावे, करेजा जुड़ाता है खूब तोहरा। खियावा पियावा, नहीं तोहरा ही नाम खराब होए। दू तीन जने कमेंट करे रहन, कहाँ रोली तुम तो पतली हो रही हो, अच्छी नहीं लग रही हो। अरे रहाई दे, पतली होत हन, भला हम तो कहते हैं और दुबराई जाए। हाँ, दुबराई जाए। खटिया में चपकी जाता हो। हाँ, जब सास ऐसन मिले तो मनई टेंशन टेंशन में दुबराइन जाए, केतनउ खाए दाना ही न लागे। सबेरे के दूध बेच देइत है तो उही से दाल नून चलत है। तोहर सब के भतार हर महीने मनी ऑर्डर देत हन का? केतना हमार भतार दे अम्मा, तोहार भरे न। सोचत हूँ कि 14,000 कमात हन, 14,000 तोहे दे दें। नाही, आधा नैहरे भेज देही, हाँ। 5,000 मम्मी के दे देही, कहीं हम बीमार है रोज। कुछ नैहरे नाई भेजती। एक दइया भेजे रहे 2,000 रुपया, माई के हमरे टीबी भरा, तब ऐसे तू मार हमई बोली न आवत हूँ। ए भगवान करे तोहरा माई के टीबी होई, निपुर जाए। चला तोहरउ दिन आए। हाँ। निपुर जाए। के जाए तोहई एलईडी टीवी होइ जाए। निपुरत त बटबई नाई कि रोज टीबी टीबी धरे रहत है। हाँ, निपुर जाए तब आई। उनका जियाई खियाई लिया, अब घोंघा सोंघा खियाई के, बरसात आवता, मेघा मेघी घोंघा फोंघा खियाई लेब, कुल टीबी टाबा भाग जाए हमरे माई के। तू पापड़ निकालबू, झगड़ा करबू सबेरे ही हमसे? भस सबेरे ही महाभारत फानत हूँ। हम फाने हैं, तै फाने हैं, भभेन सारे। कहत हूँ नैहरे भेजत हन, 14,000 कमात हन, भाड़ा किराया, राशन पानी, आवे जाए के भाड़ा, 5,000, 6,000 बचत है, तोहई दे देत हन। देख मारा कहीं रोज बीमार ही रहित है, रोज उनका खटिया काटी बे। कुल नकली नकली पहिन के जिंदगी बिताए देत ही। शुक्र मनावा कितनी नगद पतोह पाए हऊ। एक चैन पहिनी तू वही निहारत हू हमेशा। उहो निकरवाई लेबू। मंगलसूत्र पहिने हऊ, चैनो पहिने हऊ, दू दू ठे अंगूठी पहिने हऊ, अब का लेबू? उनकरे संगे शिरडी गई रहे घूमे त 100 रुपया के लेहे, उहो पान दाई तोहरे बेटवा कहे तब देवाएस। का मालूम है, सोने का है कि शिरडी गए रहू। ला बेच दे ना, निकार दे। हाँ, हे ही दे तू काहे ना। हाँ, उही बता रखी, ये धसी बाटई। दा चाबी, जात ही पापड़ निकाल ले। चाबी का हम लेहे है, कोछवा में बान्हे है। खोलतू नाई, अइसन कवन चीज तू धरे हऊ जवन तू ताला कभऊ नाई खोलतू? अउ खोलबू त हमई से एक दूरई खड़ा करे रहबू। मर जाबू त हमई सबे निकाला पतोहू है ने। हाँ। गेहूं चाउर बेच बेच पैसा कुल जुटई जुटई धरे हईन। चबिया हाँ छोटकी पतोहिया के हियाँ धरे हई। हाँ, धरे हई। जा लइके आवा तब। जा तू ओइसे मांग ले। का करे हम जाई, जब राड़ी अलगे होइ गई बाटे तो करे हियाँ जा मांगे क्या? हमार ओकर पटत रच के, ओकर कहि दइया दौड़ दौड़ आए हई कि हमरे दुआरे जिन आवा कर, जिन आवा कर, तबउ दौड़ी आवत है। बेटवा भतारे किरिए तक धराई दे हई, तबउ उन्हन कुकुर भई रहथिन। खटिया वहाँ फैलाई देई त देखा, सब टंगरी छितराई छितराई उही पे सोइहीं। केतना दौड़ दौड़ावत रहा। अब देखा गई हैं चाबी यहाँ नहीं, वहीं से, ए छोटकी, अब वहीं से चाबी आए तब जाए के हमका देही। का दीदी, चाहिए बह जाए कि ना, चिल्लात हऊ? कम कहि दे ना, तोहे पता बाटइ है, रच के पापड़ बिदा कहि देहे त 9 घंटा से कानून करत हइन हमसे। हाँ। अब गई हइन तोहरे छोटकी खिए चाबी आनइ। देथिन त उही न, हम तू त चट्टी नहीं, हम त नाई, तू त चट्टी न हू न। ए दीदी, हम चट्टी नहीं। हाँ, त तू चट्टी न हू, तोहइन के डर के मारा त धरे हइन। 20 साल बियाहे के होई गे, जब से आई है, कबहू चाबी चोराइन नाई। हाँ। चला, आवा लेके होई त, नाई त जात है, उही चट्ट निकार के धई देबई। हाँ, त जल्दी आवा, वहाँ त कबू मुहारे खड़ी रहे। हाँ, तोहे सब चाबी थोरो देबई। हाँ, लइके आवा। का जाई झूठे गोड़ पिरवावे? देखा, हम इतना दिन से आए रहे ना, कबहू हमसे चोराइन नाई चाबी। जब से तू आई गई हऊ ना, तब से वो चाबी ओका दे लागइन, तोसे डेरात हिन कि कतौ तू झटक जिन दा। नाही दीदी। नाही दीदी। कुछ भी रहत है, झटके रहत हो, यही के नाते तो डेरात हिन। कब से कानून करता हिन, कहता हिन पगार नाई देता ही। अब तोहरा भतार पूरा पगार देता, देखत हो तोहर कान तक छूछ बा। हाँ। उ ना देखाए उनका। हाँ। अब उनकर बिटिया कान छूछ हो गया, ए, तुरंत ही देवाए देही सोने का। हाँ, फोफी देवाए रहीन। तब का ना? कहत रही, "ले ले बिटिया पहिने।" हम त सुने हैं तोहार भतार तोहे बिदा नथुनी बनवाए से। हाँ, बनवाए हैं ना, पैसा भेजे रहन, कहत रहन धोती ले ली। हाँ, हाँ, वो मोबाइल ये लिया हुआ दिखाई। ठीक बा। भेजे रहन, हमें कहत रहन, हमरे दुल्हनिया के दिखाई दू, तो हऊ क्या दई कहे हन टच वाली मोबाइल लियउबे, ले आवा। हले। कहत रहन ना, टच वाली मोबाइल तोहे लियउबे, तब तोहू वीडियो कॉलिंग बतियाऊ। यह देखा तोहे बिदई नथुनी। हाँ, अच्छा बा है दीदी। नगद लागत ना? हाँ। चला चली पापड़ छान छान खावा जाए। ठीक बा। एक दइया निकाल रही, हाँ, चख के खावा जाए, चल। हाँ। हाँ, मजा आवे। ए दुल्हनिया, छोटकी, हलला, पापड़ तल दम का बड़ी खवासी भई रही। ठीक बा। हाँ, हे एक ठे तू ले लहू, एक ठे उन्हें दे दू और दू ठे हमें दे दू। जा, तल ले आवा। इहे एतना ही अम्मा, तोहर हाथ नाय उठत। तब का एतना एतना देब का छाने बिना कई दिन चले? धरे है पूरा बारिश चले, पूरा साल मनई खात है। ई थोड़ा बनाई के धई दे, 4 दिन में तू सब भोग के दे। दोनों जनी जिभ चटाकिन मारत हो। हाँ, जिभ चटाकिन मारत हो, तब जा। बिटिया दमाद आवे जोने हमार कुछ न बचई। ये इनसे उठा है, इनकर हाथ नाय उठत रहा। का भा रे? हला ले, जा तले। हम त न तलब। अब इही बिदा जाई, चूल्हा बारी, ओकरे बाद कराही में लेव लगाई, तब पौनी हेरी, चिमटा हेरी, तब बनाई। काहे चाहिए धरे रहे, तगिये नाई बारे है का? इंडक्शने पर रखे रहे। अच्छा, लाइट बा का? त करहिया इंडक्शन वाला धई छान लेना। कैसन ई चार ठे पापड़ दीन है? हाँ, ला, कहा था न कि एक आध ठे तू सबे ले लू, तीन चार ठे हमें दे दू। आगी लग जाई, एक ठे पापड़े बिना हम 10 घंटा से उनसे कबोधन करत ही, इहे निकरा है। हाँ, और वो चिरई जुठारे बा। हाँ, चिरई, इहे छान के उनका दइ दे ना। हाँ, सही कहत हऊ। कहत हन कि हे, ई वाला तू लइ लिहू, ई वाला ओ लइ लेही, और ई कुल हमई दइ देही नीक नीक। हाँ, नीक नीक उन्हें दइ देही, वही तो खवा रही। जाए दे जिन छान। हाँ। झूठे तेल खराब करबे, केतना ना उनका का, उनका त कहइ के बाटे रे। तब का आदमी हमार से कमाई के देता कि नाहीं, हमई से के जोगवाई के बाटे, ओ त बिहान के खाई खाई मर जइहीं। हाँ, ले जात ही रख देबे। तब का धई दे, हम सबे बाद में छानब। तब का ना, हाँ। बनाई लेवा जाए आपन ने। तोरे नैहरे से यहाँ दाई नाई आई रहा का? नाही दीदी, नाई आई रहा। हर दइया तोर माई चिप्स पापड़ मारे के भेजत रही, यहाँ दइया नाई भेजे। बीमार रही हमार माई ने। अच्छा, हमरे हियाँ से ते आए देखू त ओहर आए नाई, ओहर चला गए। हाँ, सही कहत हऊ दीदी। और तौने हम बड़ी खुशी भई रहे, कहत रहे साबूदनवा वाला और चट्ठे डाल दे, और डाल दे। हाँ। अपने माई से कहे दई देखो मजे के, यहीं आए पता चला कि गुल होई गे, दई दीन अपने बड़की बिटिया के। पानी बरसै लग दी। लैला सड़िया हो कि लैला सड़िया, भौजी माई चाची बाबू हमार लैला सड़िया। बड़ा दिन होइ गवा फेरी नाय, बतावा होली बीत बीत आइ गई। मनई एक्कौ देखाता ही नाय है, अइसन लागत बाटे कि सबके साफ करे बिना आए रही का होलिया। सब पी पी लुंड रहन, बतावा, आज 4-5 दिन होइ गे। चली थोर फेरी ओरी नाय लेई, खर्चा बहुत होइ गे होली में। लड़कियन के पिचकारी, रंगना, गुलाल, अबीर लेत लेत, एक त बजारे जा थोक में ला त 20 रुपये किलो अबीर बा, और लड़कियन बिना खरीदे त 80 रुपये किलो अबीर बा। का बताए जाए, कतौ चली, कौनो भौजाइन के चूना लगाई तबई मजा आए। 100 वाली 250 के बताऊ, और जब 50 ठे कम कराई तबो 100 ठे कमाब। वैसे अबई बेचे बिना न 50 रुपये के दुई ठे चलाई, जब लगे पहुँचे कहि दे 500 के दुई ठे, 250 के एक ठे। लैले हो साड़ी 50 रुपया में दुई ठे। ए छोटकी, हुआ रे साड़ी वाला आवता। हाँ, चला उसी सरवा में बैठवाई, काहे कि बारिश होई। ए भैया, ए हो। के बोलावता? एहरा आवा। ए साड़ी वाले, ओहर ताकत है नदी ग्याड़ू हे। एहरा आवा। अरे भौजी, अरे आवत है, आवत है। अरे यहाँ तो कुकुरौ रहत है। पहली बोहनी है, छोड़ब ना गुरु, चूना लगाए के रहब। लैले हो साड़ी। लागत कुकुरवा के नाते नाई आवत है। अपने कुकुरे के नाते त केहू नाई आवतै। चले तना त नगद बा, जब से कुकुर बाटे तब से चोर चहरी नाई आवत है। हाँ। नहीं त सेन काटे रहत रहन। तब का न, चला दीदी। पर उसन देखत हऊ रोज छते पे चढ़ा रहई, दुल्हा बोलाए रहई, कहाँ चोर हाँ, है, चोर हवे, चोर हवे। उहई तौ न, सब बतावत रहिन, चाची ओची ये कहत हिन, चचिए सास आपन कि यहीं हम सोई रही, यहीं बगले से जाए भतारे से मिले। हाँ, सही त कहत रही। तब का? पापड़ सापड़ धर, चल साड़ी आवत आटे, साड़ी लेवा जाए। हाँ दीदी, मजा आए। हाँ। आवा। और तनी 500 रुपये उधार दे दे, हम तोका देब आई जाए त। हाँ दीदी, दे देबै का, बाटी चोटी है का, जिन दुहु। घरा त ठीक ठाक बा, पहिला गिरहक छोड़े न चाहे, भगवान समान होत हन गिरहक। भौजी हो, कहाँ चली गऊ बोलाए के? आवा, आइ गे हई। अब के तोहई बोलाए से साड़ी पीतम्बर लेके चला आया हमरे दुआरे? हमरे दुआरे साड़ी बेड़ी केहू न ले। उ माता जी, वो दुइ ठे भौजी रहन, बोलाए के घर में गइन का? हाँ, भौजी बोलाइन है, साड़ी पीतम्बर बा उनके सभे के। अरे माता जी, हमार पहली बोहनी है, वे बोलाइ देतू त हम पूछ लेत, लेही, लेही, नहीं त कवन जबरदस्ती लाग बाटे, हम चला जा दूसर दुआर देखब। कही के भैया, चला लेबै न साड़ी। अच्छा भौजी, चला। कहाँ से लेबू साड़ी पीतम्बर? ना लेबू, पैसवा कहाँ धरे हऊ? पेंशन निकाले हऊ न, ताई के रखे हऊ पेटारा में। हाँ, पेंशन निकाले है, तोहई सब एक साड़ी फराऊ ने। हाँ माता जी, चला, तोहऊ बिना सड़िया ले चल, लाए के नाही, हम साड़ी पीतम्बर ना लेब, हमार भले बा। अच्छा, तोहार जाए दे, तोहार जरा बा, है जरा रहे, हम सबे खरीद लेबे दुनो तोहार जने। पतोह हइन? नाही, घरे के त और बिटिया केकर हइन हवे? ना। दूसरे खाइन तोहार हइन का? तब केहू के बिटिया हइन, चिल्लावा जिन कर, चला पतोहू। आई हा चढ़ावई गठरा लइके। आवा भैया, अभी तक थोप चलो सरवा। चला माता, आवा तोहू के दिखाई। हाँ, चला, चला लइके आई हन। वाट लगाई ही हमारा आज लागत है। ये सभी का जानी कहाँ से सूंघत रहत हिन कुल ग्राहक। धाय साड़ी वाला आ जाए, धाय कुल्फी वाला आ जाए, धाय पानी पूरी वाला आ जाए, साड़ी लइके आई हन। चला एक आँख चोराइन लेबई। चला माता चोराइ लेहु, तू हमें भले नाय देखत हऊ, हम कुल सुनत हई। आए भौजी। अरे, के कहे से तोका बोलावे के, साड़ी फाड़ी वाले के? दीदी बोलाइन है, हे दीदी। हे दीदी, अब ना बोलाइ ले। जौने वो 4000 के बिल बनाई दे मोटका। हाँ छोटका। हे आई बा है साड़ी वाला, लई ले साड़ी। साड़ी पीतम्बर ना लेवे के बा, बताई देता ही। हम त चाहते ही रहे वो आई जाए। सरका रचिके, कहाँ हो बैठी ही? हाँ, तोहरे मुड़वा बढ़ जाई ही। बैठा लो है, ये का नाम पे सीधा एक फ्री में दे जाई ही। कैसन बौरान बा बुढ़िया रे? पता नहीं कनी क्या बौरान है, लागत है न लई ही क्या? हाँ, अब हाँ खोल दई ही तो भका भक ले लगबू। कही है। ये फराई जाए का, पहले ना हाथ गऊ। कही है, ई निक लागत है, हम बिटिया बिदा लेबै। हाँ, ये लुगरी एक पहन के पूरा बिताई ले जाई का हम सबे? हाँ। तोहरे सब धसी में वहाँ देखित के कट खरीदत हूँ हमरे बिटिया। ए भैया, लइके आवा जल्दी से। न तो बा कहीं चोराई लूँ। आवे तो मैं भगाई थे ना, कह देब गठरा जिन खोलेंगे। का करे भगाउबू? देखाई दे ना, अगर नगद रहे, सस्ती रहे तो लई लेब। ए भैया, आवा, आवा, आवा। कतौ गिर गे रहन का, कुलई में कचरा लाग। अल्ला, अल्ला, भौजाई साड़ी लिया है, बहुत चौचक, चौचक। गई हो तू संगे संगे पोछत हो तू जहाँ जहाँ गा रहन। तोहरे सब के ऊपर ऐसन ऐसन साड़ी लिया है ना, एकदम लल्लन टाप लागे। अच्छा। एक साड़ी त हमरे लगे ऐसन बाटे, अगर भैया के लगे पहिन सो जाबू, उन्हें लागे कूलर चलत कौनो ओरी। गरमाई जइहीं। ठंडाई जइहीं। अच्छा। तो पहले आए हन साड़ी बेचे के, आए हन मजाक करे तोसे सबसे। अरे माई, तोहू बिना लेहे है सड़िया। अरे देवर रहन, मजाक कइले हन त का भवा? पहिले नहीं दिखाई दे क्या? कैसन कुल लुड़िया लुड़िया धरे है भैया? अरे जानत हऊ, दस दुआरे जाए के रहा था, वैसे ही धरा रहा, हम लेके चले है। ला, अच्छा। पहिले साड़ी देखा तब बतिया। ला, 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 देखा। अरे वाह, दुई रंग है। हाँ दीदी, अम्मा, बहुत कितना अच्छा नगद लागत है, मोती जड़ा बा। कैसे बा? ई पूरा हाथे से वर्क किया है, और एकर फैब्रिक देखे कितना बढ़िया बा। हाँ, मस्त लागता। भाई, हम देखे उनके दुअरवा उतुन पुतुन कुल मेहररुआ करे रहे। ई 2200। हम इतना महंगा ना ले भाई। अरे, 500 में दुई ठे हमरे पास साड़ी बा ना, 500 वाली देखा, मस्त एकदम सितारा मोती, पहिले के जमाना वाली देखा। ई नगद बा बल्कि। देखा। रोज रोज के पहने भी का भवा छोटकी? तब हाँ दीदी। लई ले। ई 500 के दुई ठे। 500 के दुई ठे दे, एक ठे तै ले, एक ठे हम। हाँ, ले, ई दुनू 500-500 वाली में कहीं। ये वाली सड़िए कहत रहे भौजाई, देखत हऊ ना, एमन आर पार छेद बा। ऐसे ही हमरे कक्का के चड्ढा में ना 12 छेद रहा, 1 करोड़ के बेचान रहा, लेकिन ये हम बाँचे 100 में दू ठे दे देत हई और उ पिछली दाई आए रहे, तू कहा हमार कक्का रोज पी के बौरात हन। अरे का बताई, कक्का के उमर समय होई गवा बाटे भौजाई, जल्दी जल्दी ले ले, दूसरे के दुआरे जाए। अच्छा ठीक बा। ला। ले इहो रख, 500 में दू ठी। 500। हाँ, ललकी देखी, ललकी नीक लागत है। ललकी तो एकदम दुलहिन की नहीं है बाटे, तोहरे सबके मूड़े पे ना बहुत अच्छा लागे। डाल देखी दुलहिन। अरे, हमरे मूड़े पे ना आई। अरे वाह, मस्त तोहरे मूड़े पे अच्छा लागे भौजाई, डाल के देख। अरे, मन त कांच लगा बा। मुँह देखा ना, शीशा है। यह देखा। अरे वाह, सुंदरी। हाँ भौजाई। हाँ दीदी। मस्त लागत। लई लई, कैसे दी है? ई बहुत सस्ती, 750 के एक है। महंग बतावत है तू, 400 कर ला। हला, माई तोहे भी ना। ए, हम इतना मोट के साड़ी पीतम्बर ना। अरे माता, पहिले एकर क्वालिटी देखा, हाथे में छुअता, यह देखा। अरे, ई त बनारसी है। एकदम चपुआ साड़ी, जहाँ पहिन के जाबू, चार जने पूछी, "कितने के लिहू?" पर्दा है, लेबू का अम्मा? ये दे दे बिट्टी के हमरे। हाँ, बहुत बढ़िया साड़ी हो गई, उ 1600 का। अरे बाप रे, आग लाग बा 1600 के। ला, ठंडी में अगर तू सब करिया कपड़ा पहिनत है और कोनो कलर पहिनत है तो कोनो दिक्कत ना हो, लेकिन गर्मी में ज्यादा का सफेद कपड़ा पहिने, हरियर कपड़ा पहिने, जहिया ज्यादा गरमाई ना। तो ला हरियर की साड़ी देखत जा, पूरा हैंड। एक तो तोहरे दामे में आग लाग बा, आग मुते है। बहुत सस्ती है, 450 के एक बा। अच्छा, द। ए दीदी। 250 देब। परे था बोला, नहीं तो ना बोला। भाव ना है भौजी, हम तो ई तोहे 700 के बताई सकत रहे, हम तोहे एक ही दाम बताए, 450। देखा, तोहार माल हमें ठीक लागत है, तबे तोहे हम बोलाइत है। हमार माल एकदम और हमेशा तोहे से लेइत है, काहे कि तोहार माल हमें ठीक लागत है। हमसे न लेबू भौजी, त केसे लेबू? हाँ, तब एक साड़ी देखावत है, शादी यहाँ दाई, यहाँ दाई, ये नहु लेही तोहार। चला, ठीक बा। सड़िया। ले ले, ला, शादी बियाह में पहने ला एकदम अच्छी। ई इयर पियर ना ले भंगिनेस। कनी के कर देखा भौजाई, एक साड़ी हमरे लगे बाटे ऐसन कि कहबू हाँ, एकदम रापचिक। अरे वाह, ई कुल ट्रेंडिंग भी त जिम्मी छू। जिम्मी छू, ई 2200 में बाटे एक पीस, लेकिन जहाँ पहन के जाबू चोन्ही लागे। चोन्ही लागे, तब हम अपने देवरे के बियाह में पहिनब। तब ले भौजाई। दे दे। ये दे देबे बिटिया के अपने, इहे लेबू करिया कब्बर ना निक लागे ओकरे ऊपर। राज भौजाई, अब जवन हम बीछत हई तवने तू अपने बिटिया के देबू। हे भौजाई, ई ले ले, बड़ी सस्ती साड़ी है बा। कितने में बा? 850 का। सस्ती कहाँ बाटे देवर? अरे भौजाई, तोहउ अनेर की है। हैंड वर्क है। दइ दे, अच्छा, नहीं तब एक जनी लोग लेइहीं। रह जा, हम तोहे बिना चपुआ चपुआ एकदम नागिन वाली साड़ी लेके नहीं, है ले ले, जैसे तू मोट खाओ वैसे साड़िया मोट। जा लेके आवा। हम बढ़िया बढ़िया साड़ी लेके करिया और ये लियावा। हाँ, सस्तो लियावत है, महंगो लियावत है। ठीक बा, जा। रह जा। अबे झोलवा में और धरे हन का? और का बे, साइकिलिया में टांगे हन न, जाता हन लइके ही। ओइसे केतना नगद नगद साड़ी बा न, देख के हमका बड़ा मस्त लागत आटे। हे, ई त जैसे पर्दा। ए, तब से वहीं के हन न, हले ही ललकी चोराइ ले। नहीं, ललकी बहुत अच्छी लागत है, के जान देख ले और कौनो कलर चोरावे। त हले इही में से एक झटक दे ना, गहन करिए ली ले, चोराइ ले। आजकल भलाई के जमाना नाई ने। हाँ। महंगा महंगा देही त चोराइ लेबू त नगदई रहे। तब कम दीदी। आवा भैया लइके। आवत हई, आवत हई। अब हाँ उठबो जना ना जान नहीं। अरे लइके हम खसका तो अबे हमें क्या जानू। ये हिम लेता हूँ, दो ठे देख लेई हूँ। अरे ना देख लेई हूँ, हिम लपेटे रहई। आवा। एक चीज का हमें बहुत अच्छा रहत है, अगर हम यही गाँव में हिली थे, केउ बेईमानी चोरी नाहीं करे। रच केउ नाहीं। एकदम नाहीं। देवर हम सब ऐसा नाहीं है। हाँ, अब पुलिस अड़ियम टैग लाग में ना, उ तो जाए के बाद मिलाए उठत है, जैसे निकला। हाँ, लेकिन अगर गाँव देश में केउ चोराए लेत होए देवर? वो पता चल जात है। कैसे? जैसे एक साइकिलिया में हमरे कैमरा लागा है ना, जहाँ खड़ी करी था सामने ऐसे दिखात रहा। करिया साड़ी में बहुत पसंद लागत है। वहीं से साइकिलिया में कैमरा लाग, यहाँ तक दिखाता। हाँ, सीसीटीवी 2200 का आवत मेमोरी लाग। अच्छा। ला। इनमें डायमंड लाग। हाँ। कितने भैया? ए, ये मिला है धीरे से। ये तो 2000 से कम ना होए। नाही, बहुत महंग कहि दू तू। ई 1650 का। वाह, ई फाइनल करा। ले ले। लेब, एका पहिन के ना नागमणि लेते जाबे ना, नगिनिया आसानी से दई दे, कहे ला लई जा। वैसे तो नागिन ऐसा है, नगीना तोर नाम हुआ है। हाँ दीदी, सही कहो। एक ठे साड़ी देख ले, रेगुलर पहिने, कौनो कलर के बिंदी लगावा, कौनो कलर के टुकली लगावा, कंगन पहिने, कुल एक पर चले। अच्छा, तू जा ले भाव ना दू ठे, तू जा, एक काम करा, अपन काम करा, अब ओकर आए तो ओकरे चक्कर में पड़बो ना, ये भोर हो जाए। 500 दे दू। हाँ। रोटी पावा। कई ठे ले आऊ? दो ही ठे। अरे, ए भैया। अरे, तो ये ले है, अरे, भैया, भौजी करता है। ए छोटका, माँ मोबाइल ये तनी दे दू, ऑनलाइन पे करब। देखा, देखा साड़ी देखा। हे, ई नरम बाटई। हला ला, बहुत सस्ती साड़ी। ई तो 750 के ही, 250 में। ला, 500 में दू ठे जौन मिलत। दे दी है। ई सीरियल उरियल में देखे है, अम्मा गोपी बहू पहिना थिन। हाँ, ई कुल सीरियल, हमार जितनी साड़ी हईन, ऐसन साड़ी पूरे जौनपुर में तू सब ना पाइबू। ई कुल पिक्चर में सीन होत का? हाँ, सूरत से हम कुल माल उठाई थे ना। अच्छा। अब तोहसी सबे से नगद नगद त हम साड़ी लइके डोलत है। यही पियर की ले ले तू नदिया सास भी ने। हाँ, लइ लेत ही, नरम बाटे पहिनही। हमरे सास के लाले पियर निक लागत। हरियर के साड़ी देहे हो। अब तो एक दइया एक देहे रहू, छोल लेहे रहू। हे भौजाई। अरे, तू तो और उठुक देत हो कुल चीज। भौजाई हो। हाँ, तहार आदत कहाँ नीक बा। एक साया भर पहिन लेही, उहउ तू मांग लेबू, फटा रहे तबउ। त का तू देबू तबे? कौन मतलब बाटे? भौजाई हो। अरे, तू दे देना। एके ब्लाउज देखावत है, थोर खाली महंगा। हमरो दिहा हुआ चीज तू अम्मा मांग लेत हू। लजा तू ना, तोहे बताई कौनो चीज ना दे, नहीं तू 3 साल बादो निकाल लियो वो। भौजी, रच के महंग बा ब्लाउज। ए भैया, अच्छा ई बतावा, तोहरे हियाँ पापड़ बक्सा में चोराई जात है? ऐसन त कभौ ना आइल है। तोहरे हियाँ ताला मारा रहत है, पपड़े में पेटी में धरा रहत है। अब ई कुल त घरे घरे कहानी है भाई। तोहरे माई भंडारी में धरा थीन कुल आइटम खाए वाला। नाही भौजी, ऐसे ना। अच्छा बताओ, नाते कबीला बिना ना धरतीन बिटिया बहिनी बिना। हमार सास ताला ऐंठे हैं पापड़, सारा पापड़ में ताला लगाए हैं। अरे भौजाई, हमसे कबोधन जिन करा, जवन साड़ी लिहू, हमें पैसा दा, हम चली दूसरे के तोहरे दुआरे। घरे का हम पूरा बात जाना है, जनवाई दे। हला ला, जौन कहत हूँ ना सुनत हूँ। ई ब्लाउज बा, रच के महंग बा, लेकिन देखा एकर डिजाइन कितना। अरे वाह, रेडीमेड रखा था का? एकदम रेडीमेड है, ई तोहरे नाप के बाटे, एकदम चौचक बैठे। अच्छा, छोटका दाल देख ला, सीटी मारता। छोटका के दाल जिन देखवाओ भौजाई, पैसा दा हम चली। कई ठे भा? कई ठे सड़िए लिहू? ए नगिनिया वाला दई दे हमें। तीन ठो ले जाइन है। ये मान नगीना देवरान ले। ले गए हैं, कैसन तीन ठे का? कैसे तू बोला था? ले ताई दिखाई दे क्या? वो तो हम वहाँ मिला लेबै सीसीटीवी से। हे देवर, पैसा लेथा कि कुछ और लेथा? अब ऐठ हम पैसवा लेब, हमरा लड़किया बच्चा है, भौजाई जानत हऊ। एक चुम्मा दे दी तो एक साड़ी फ्री में करबा? नहीं, एक रात सोवत सोचब। ई कुल काम आ देवरान करत है, चली गई उतर। चला भौजाई दा हमार साड़ी जैठ ले खोई उला और बाकी। ई कुल लेब अपन बांध ले। कायदे से धरता, तू तो राछा तेज धरता है। अच्छा भौजाई, ई बतावा, केतना हम कायदे से धरब? तू सब तो मारत हू, नास कइ देत हू, अब हम सब सरियौते मर जाई। हला ला गठियावा। तू रहत गठियावे के। तू बतावा खाली कै खरीदू? या खरीदे, ये धरे है, आपन धइले। द, लियाओ पैसा लियाओ। शुक्र मनावा कि गठियाऊ देत ही, बड़ा आया है। नहीं तू ही आपन ऐठबा। द, 10,000 लियाओ। हला पैसवा मार दे। तो तू आपन वाली न लिएबू का? नहीं, ये एक्के मले है, ले दे दू। इहे आदत देखा देवर इनकर खराब लागत है। वैसे ही शौक है, वो 2200 का। हाँ, वैसे ही शौक है तो का? अपने बिटिया के दही, हम का करे पैसा देई? हम साड़ी लेत रहे, तोहर सोलगत रहा। द लियावा भौजाई, पैसा द चली। गैसिया बंद कइ दू हो। एक साड़ी ई बा, एक साड़ी ई बा। ई त लेबै। हाँ, ई दुई साड़ी होइ गया, 2200 की है, 700 की है। और कौन लियो भौजाई? हे? एकर अलग हिसाब कर। यही 1700 के रही, 1600। 1600 बताया है, तब बिसरा जिन जाना कि नाहीं, उहो कम करबै। चला, एकर 1000 देब, छह से माइनस। हे कहा 50 रुपया में। ना परे तो छोड़ रहे दे, जाए दे। हमरे लड़किया बच्चा है ना, हम पेटे बिना अच्छा, ई बतावा, ई 250 के दिया ना, हे, ई अपन रख ले। ई भंगी ने सब ना लेबी, पियर पियर रछतिन के साड़ी। दा भैया। ई पहिन के राछत थोड़ा लागम, कुकुरियन की नइया। अच्छा, तू चार ठे लिहू, दो ठो ओकर लिहू, और एक ठे साड़ी ना दे पावत हो, ले तू हमरे बेटवा कमाई के तोहर भाई बाप भेजत है। एकर भौजी जाना तू कैठ बताए रहे ना? आठ। हे ही देखे रहे, खैर ऑर्केस्ट्रा वाली पहिने रही। ऊ छोड़ा भौजाई, केहू पहिने होय, पहिले तू हमार पैसवा लावत दा। अच्छा। ई मुनियार कह देऊ, हमें दू दुआरे जाए के बाटे। दा नंबर बोला। यहीं बैठे रही। अरे, हम ई कुल ताम झाम ना जानीत। कैसन ना जानता? नंबरे पैसा ना ले। हम ऑनलाइने दे पाउब, नहीं तो अपन ले जो कुल। अच्छा, हमरे बेटउआ के नंबरवा लिखे। रुका, पहले फोन पे चालू करे दे। बोला नंबर। 51 51। अरे, 91 91। 51। दुबई के नंबर है क्या? अरे, वो तू ना जानबू, हमार से एक बिजनेस। 51 51। 72 75। 72 75। 51 51। ई केकर नंबर आ? शाहरुख खान के का? अरे देखावा तबा, आदर्श यादव फत्तूपुर। हाँ, देखा, 2200 के बिट्टी ई होई। अहिर है का? हाँ, हमहू अहिरिन हई। 800 की होई है, 500 एकर दइ दे, और 1150 का 1600 एकर दइ दे। कुल मिलाई जुलाई के 2200, 700, कितना होई गया? 2900। और एकर बताए रहे 1600, 600 अगर ओमन जोड़ दे तो होई कुल 3500 और 1000 मतलब मिलाई के 4500। और 500 रुपये की 5000, और बताओ 250 वाली कहाँ गई? ओका लाई के दू ठे 500 के रहा ना। चल, 5250 ना आइते। नाही, 3000 नाउ मोटा मोटा। मार दे बस। मोटा अरे, मोटी। तो तोहार छोटकी उतलाई गई है, ओकर पैसवा के दे? उहो तो धई के यहाँ कुल गई है। दू साड़ी लाई गई घरे में। कहो अम्मा। 500 वाली। लेके ना गया भैया, धरे जौन 500 दूर दे कहे दीदी, ले मलकिन, जौन ले ले ले। और ई। ये देवर तोहर मर ये हम दुकान बा का कपड़ा का? हाँ, वही कारखाना बा। अच्छा, वहीं से माल लियावत है। हाँ। या मार दे 3500। इतने में ना होए। 3500 मार दे। 1500 और मारा मलकिन, एक रुपया ना मारा। 250 के एक साड़ी छोड़त है। हमार कुल वापस करा। नहीं, हम एक काम करा, लेके जा तू। वापस करा हमार 3500। जय रुपये ना देत हऊ, तो एक साड़ी दे दे, बराबर हो जाए। ये 1600 वाली छोड़। ई हमार फेवरेट। अरे, तो 3500 मारू, 5250। ई न चाहे, तब दुई साड़ी दे। जा, ठीक बा, जितना मारे हो। चला, ठीक बा ना, अब अउबा त एक्को साड़ी खरीदब ना। नहीं, मलकिन देखा, रिसिया जिन, नाराज जिन होवा, लइ ले, हम कहत हाँ, लेत त हइये। मार दब। चला, मार देबइ 1500 और मार। चला, उधार समझा, फिर आ दइ देब। घाटा लागे। घाटा ना लागे, अब वहाँ चाटा लागे। चला। चला, एक साड़ी जे। देखा अम्मा कहाँ सरकू, हे अम्मा, हे अम्मा। पैसा ना दे के पारा, सरक लिहीन। चला, चला तनी। ए भैया, का? देखा हमरे अम्मा कैसे सरकिन है। बहुत डाइन हईन। पापड़ बनाए हईन ना, ओका अचार डली, बक्सा में धइ दे हईन। केहू छाने त डेराइ जाथिन। ए भौजी। अउ इतना ही नाहीं, गोझिया अगली साल कबई तक धरे हईन, पर साल के निकारे हईन, अउ यह साल वाला पेटी में धइ दे हईन। हम कहत रहे 1500 नाहीं देत हऊ, त आज आई का रतिया की? का करे? भैया यहीं रहते। अपने बहिनी के लगे सोवई, लियाए अउतन दू ठे बहिनी के अपने भाई के दइ दइ, सोवई लइ ले। वैसे हमार रड़ुआ भाई तड़पत है मेहरारू बिने। वाली सड़िया छोड़ा। बड़ा आया है। चलत ही हम। ज्यादा जिन बोले, बौरही झाड़ देबई। चाहे दे सर, अब का कही, मलकिन तोरे मुँहे लागब। हाँ, बेकार बा। नाही भेजा अपन बहिन। अब इनकरे लगे सोउब त साड़ी देई नदिगाड़ू। चला, एक खेत झटके न रही, पता नहीं झटके से कि नाहीं। ए छोटकी, छोटकी, यह बुढ़बा का है। इतना चालाकी करे, 3000 में इतनी साड़ी पउतीन। का भा दीदी, का कहत हौ? हे, एक ठे साड़ी झटके रहे। दुइ ठे, जौन 500 क दुइ ठे आवत है। झटक दे रहे। हाँ, ले गए। अच्छा, चल ना, दे, 2200 का त अम्मई ले लीन, 1600 क हमारी यही है, 500 क दू ठी ले रहे, तो दू ठे झटके है, 3500 में तब तक मजे क साड़ी होइ गए। हाँ दीदी, पाँच छह ठे होइ गए। तब तक नगदई बाटई, तौने निबहुरा जात जोत कहत आटई कि हमरे लगे सोबू। अब तोहरी की नइया हमहू समझ लेहे बाटई। का ए दैया दीदी? तू एक जने के लइके सोइ गए रहू एक साड़ी बिद्या, तो का हमहू ऐसे होइ जाब का? ई क्या बोलत हो तू? बहुत झूठ बोलत हो। हाँ। सोचा तू काऊ कह दे कि बेइज्जत तो होइ जाई। तब जैसे जानी त नाई। जानी बहुत त तू नाई। नगद दौला लइके चला। एक तो तोहे बिदे 1600 के साड़ी खरीदे, और तोहसे 500 उधार मांगे रहे, और हमारा ही चूना लगवाई देहू। अरे दीदी, जाए दे, देवरान जेठान हाँ, तो 2000 दे देहू। अम्मा कहाँ हैं? अम्मा खसक लेहिन कि उनहु पैसा कुल हमहिन देहे, और हमरे इसरा डिस्काउंट कराई ले, नहीं तो करतई क्या? कै ठे लिहू है? 5000 बताए रहा, 3500 देहे, 1500 छोड़े है, छह सात साड़ी लिहे गवा बा, जौन चुराए रहू ओकर लइके। अच्छा, दू चला तू ठीक चुराऊ बा। दू ठे, अब दू ठे अम्मा लइके खसक लिहिन। हाँ, एक हाँ। कई लिहे हैं। तब पाँच ही भा, तब 2200 कोई ले ले, 1600 की ही होई गए। हाँ। तब 4000 का तो ऐसे ही होई गए। तब का न लूटत हैं। लूटत हैं तो है ही। जाए दे बंसी सड़गी ने लेवा करब। बोलो बे जिन करा करा, गेट लगवाई दे, नहीं तो गाड़ुआ में खड़ा रहे। हाँ, बहरे। हाँ। सोचत ही घेर के गेट लगवाई दे। हाँ, उहे करबू तबे भल रहे, नहीं तो ही आवत हैं सब। हाँ, ई कहत रहे ना, जा देखा खनवा होई गयो, अब सीटी मारत रहा, तबे तोहे कहे बंद कई दे। हाँ, बंद करे। जा, लइके आवा। ठीक बा। ए, पपड़वा छान दीहू। ठीक बा। हाँ, लइके आवा खाई त। भूख लग गई, झियार चिल्लात चिल्लात।